देखिए भाई, जोताई, खेती की जोताई चल रही है भाई, क्या बात है, बहुत बढ़िया भाई। खेती के जोताई चल रही है भाई, खेती जोता जा रहा है। कॉमेडी वीडियो भाई, भरपूर मजा है भाई। आप लोग फुल वीडियो को वॉच करिएगा। अगर हमारे वीडियो पर नए हैं तो वीडियो को लाइक, सब्सक्राइब और वीडियो को शेयर जरूर करिएगा। बहुत कॉमेडी वीडियो भाई। जान ला भौजी, तू खड़ी हो गई हो ना, हम जिताए दी। देखा भाई, प्रधानी लड़ने जा रहा भाई। ऐसे जिताए देबा तू सार? हाँ भैया। इतना दौलत हम फूक नहीं आवत है, इतना पैसा खर्चा कइ देत है, तोहई जौन हउए, तू हमरे प्रधानी में, हमरे दलाली में, तू जौन हउए, इतना करोड़पति बन गया, तो ऐसे माहौल बने तोहरे भौजी के, मुंड मार के चलबा, त एक्को वोट मिले? हाँ? प्रचार करे नहीं। क्या बात है भाई, बहुत बढ़िया। कुछ जयकारा नारा ओरा लागे, माहौल बने कि ऐसे ही चलबे? हाँ, अच्छा, जयकारा लगी तभी भाई वोट मिलेगा, नहीं तो वोट कुछ नहीं। अरे यार, हमार बेइज्जती करावत है तू सभे। अरे यार, तू नारा कहले ना रहले, ऐसे लिया गया। नारा के बात ना भाई। साथ में प्रधान और प्रधानी दोनों हैं, साथ में चेला भी पीछे आगे पीछे लगे हैं भाई। करे। क्या बात है। तै सारे 1100 रुपया हमसे लेहे है, कहे है इतना चभक के प्रचार करबै कि भौजी के माहौल एकदम बन जाए चौचक। ये तै भौजी के माहौल बनवावत है। नहीं भैया, बना प्रचार करने के लिए। जयकारा लगावा। लगाओ। अरे, 1100 ले रहे, का करे? अरे, पहले प्रचार करत जाते, नहीं पहले हिसाब कर लेत जा। हाँ। हमने के पैसा के मतलब, हमने के 500 चाहिए, हमने कुछ ना जानी। तो कहे रहे नहीं, छोटा छोटा बच्चन के मत कहा, पिल्ली पिल्ली भर के हुआ। ए भौजी। चुप। ऐसा ना प्रधान। ज्यादा लिबिल लिबिल ना करा भाई। सोचे जौन है, ज्यादा सीनियरिटी और ज्यादा सीनियर आदमी के करब तो मामला गड़बड़ाई जाए। यही तो है, बचपना करत हुआ। सही बात है। आजकल रोवा खड़ा लवंडा ज्यादा काम करत है। शांत रहा। हाँ, आजकल के लवंडा भाई पीछे मत पड़ो। लगावा हो तू सबे। लगाओ नारा भाई। ए हो। का हो? भौजी की। जय हो। अरे ससुर, हम तो कहीं कहा था, ए हो, का हो? ई दुर्गा माई जय हो, भौजी की ये का कहत रहा? भैया, पंडलवा में ऐसा नरवा लगाला। हाँ? ये माहौल बने, हाँ? भाई, कॉमेडी वीडियो पैसा दे, कुल दे सारे। कोई गलत वीडियो नहीं है भाई। नहीं भैया, लगावती, लगा भैया। अब सही से लगाए भैया। ए, जयकारा लगा। उनकर पकड़ कुल मिला। हमार मत पकड़ा रहे, हटा, हमार मत पकड़ा जा। चल लगा। कॉमेडी वीडियो भाई, कोई बुरा वीडियो नहीं। अरे, सारे। देखा भाई। अरे सारे। होली में रंग खेलने आए। ये नहीं हम इलेक्शन लड़ावत है, ये प्रधानी में कूद पड़ी है, तो तै सारा रा रा। ना, होली चलत हो। भौजी, गलती से। होली चलत भाई, होली के गाना गाना सारा रा। अब गलती नहीं होई भैया। निकाली जूता? नहीं भैया, नहीं भैया। नहीं भैया, गलती। हमें ना। घंटिया छुई दे। क्या बात है। मार भाई, मार भाई। प्रधान। कॉमेडी वीडियो भाई, कोई बुरा वीडियो नहीं। का करे, निकली माहौल पे कि नहीं आए? समझावा यार इन लोग के, इन लोग टाइम से प्रचार करबे कि नहीं? मूड भाई खराब है भाई, टिकट वोट भाई वापस कराने जा रहा है। गलती ना हो ना? ठीक हो। और सुने, पैसा चाहिए ना तो सही से काम कर। मामला अगर गड़बड़ा जा भाई, गलती चाहिए, तारू हो चाहिए। का रे? ओटिया मिले न। का इनकर चाहे? का करबो ओटिया? का करबो? का इनकर चाहे? अरे, अपन मम्मी से ओटिया दिवाई, हम ही कहत रहे। इनकर का चाहे? आशीर्वाद? हाँ, आशीर्वाद है हमका। चल। भाई, ये मार नहीं रहा, एक्टिंग करने का वीडियो है, मार नहीं रहा। भौजी की जय। भौजी की जय। को भैया? हाँ? चुनाव चिन्हवा का हो? चुनाव निशान भुलाई गया? हाँ भैया। हाँ? का? चुनाव चिन्ह का रखा भाई? अरे, चुनाव निशान है मौसमी। फल, फल जो होता है ना, फल, मौसमी। खाए ना हो का, जूस वूस ना पिए? नहीं पिए भी मौसमी। हाँ। पहले केला रहा है ना। अरे, केला हम छोट हो गया, खत्म कहानी। केला हमरे प्रधानी में रहा, तोरे भौजी वाले मौसमी, और सबके कह दे कि ये भौजी मौसमी पे एकदम वोट दे। हाँ भैया, सही एकदम रखा। चला। चला। मौसमी। बोला भौजी की मौसमी। जिंदा। क्या बात है भाई। मौसमी। हाँ। अब निकला प्रधान, चला जल्दी जल्दी। आओ, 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 भौजी। माहौल एकदम बना रहा। हमारी भौजी जीतेंगे मौसमी से। भाई, मौसमी क्या निशान रखा है, चुनाव चिन्ह के निशान मौसमी। जय। भौजी की जय। चुनाव निशान। चुनाव निशान। मौसमी। और भैया? अरे प्रधान जी, नमस्कार। अरे भाई, वोट मांगने आ गए। बैठो, बैठो। अरे बाप रे बाप। और कैसे चला? और एकदम कुल बहुत बढ़िया बाटे जौन हुए। और भैया ठीक बायन? भाई, एक चारपाई पे कितने लोग बैठे भाई? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात लोग बैठे भाई, एक चारपाई पे, ठीक है नहीं? आशीर्वाद चाहे। त चुनाव चिन्ह का हो? मौसमी। चुनाव निशान मौसमी बा। अच्छा। अबकी जितावे के बा भाई। हाँ। वही दबावे के। हाँ, हाँ, वही दबावे को। चुनाव चिन्ह मौसम्बी रखे हैं। हाँ, हाँ, भाभी जाने। जौने के जुसवा पेर के पी जात है। हाँ, हाँ। उहै मौसम्बी। अलगे नाम भाई मौसम्बी। काहे ना देवाए? और का हाल चाल बा? प्रधान जी, सब बढ़िया बा, ये समय चलत ही है, घर बनवावत ही। अच्छा, ढलाई उलाई होई गई बाटे, सेटरिंग अबे खुली ना है बा। अबे ना, अबे ना। पेशाब लागा, जा कह के आवा। वो प्रधान भैया। हाँ? ए प्रधान भैया, क्या बात है भाई? हाँ, ई अवसवा नहीं, हम ना देम तो केहू कुछ करबे नहीं करे। कहो प्रधान जी। हाँ भैया। भाई बुलाने गया भाई, प्रधान जी आए हैं भाई वोट मांगने। फमवा भरे रहे, अबे तक आए नहीं कहे। ऐसा न भैया ना, लैट्रिन बहुत वो न करे भैया। आए सारे। अच्छा, अच्छा, आए। टाइम लगे का अबे? टाइम लागे, भरे जरूर है। अच्छा, अच्छा। आए, अब बाई दफे अगर लेट फास हो जात बा, तो अगर हम ना दे, तो मान ला कि दाई पारी ये प्रधान दे ही तो। अच्छा। दूसर भर देब हम, टेंशन मत ले। जवन न तवन मिले। प्रधान जी, एक अगर मिल जाते, बेहतर रहते। कुछ बोला, कायदे से। करिए भाई, करिए, प्रधान जी, सब भाई, सब लोग करता है। हाँ, हाँ, ठीक है। हम खड़ी है। कृपा कर दे। उन कुछ करें चाहे ना करें, हम करके दिखाई कुल। लैट्रिन, बाथरूम, आवाज, खड़ी है भाई, खड़ा है नहीं, खड़ी है। जरूरत के सब चीज। और भैया सुना, हाँ। जब काम परे, रात बिरात, चाहे जब काम परे, 1 बजे, 2 बजे, चाहे जब बुलाओ भौजी के। हाँ? भौजी के? मतलब खड़ी है भौजी, अगर जवन चाही तवन बताया। ए, प्रधान जी। 1 बजे, 2 बजे रात में चाहे जब बुलाओ भाई। अरे रात बिरात के मतलब कौनो इमरजेंसी पड़ी है, सेवा सकता, तू खड़ी सही भाई, प्रधान का काम ही क्या है? फोन से काम हो जाए। हाँ। हाँ, हाँ, ठीक। कौनो जरूर ना, सब बांध कौन दिक्कत? रात बिरात नहीं कौनो दिक्कत हो जाता। तब प्रधान जी पानी उनी मंगाई? नहीं, पानी उनी कुछ नहीं। पानी उनी ना, खाली बिस्कुट। कुछ ना है, कुछ ना है, शांति बनाए बैठे रहा। वोट हमई के दिया। अरे बिल्कुल भाभी, और जे भी कोनो, जे भी गांव मोहल्ला में तोहार जैसे भी पटत होए, कह दिया हमई को वोट दिहन। हाँ। ठीक बा, और यदि पर ये जीतब ना, तू देख लिया हम का का करके दिखाई। मान ला हम अपन गलती मानत है, हम अपने प्रधानी में कुछ नाहीं करे। मान ला हम अपन घर दुआर बनवाए बिगाड़े में रहिए, अपने मेहरारू गहना गुरिया के चक्कर में रहिए, हम कुछ नाहीं कर पाए, हम अपन गलती मानत है। लेकिन एदाई पारी हमरे मेहरारू ठोंक ठोंक जितावत जाए, मेहरारू मार जीते ही पाए, जान ला कितना काम करे गजगजाए के ना। एकदम रेलम रेल। उहे तो चाहते ही बा भैया। सही बात है भैया। मेहरारुआ मार करे। भौजी जीते के बाद चदरा दइहैं। हाँ, ओढ़त जाए। चदरो मिले? हाँ। आपन आपन मेहरारू लेके। अरे मान लग, तब का हमारे प्रधान के लेके ओढ़ी? आय? तो हो गजबे बोलत हुआ यहाँ। नहीं तो सरवा कैसे का कमरा दे तो मान ला मेहरारुआ लेके ओढ़े बिना ना। हाँ भैया। तोहार प्रधान फ्री भइल इनका सब? नहीं, ऐसे कैसे फ्री है? ओटे में हो जाइए फ्री। चल दबाओ रे। ते प्रधान दबाओ रे। प्रधान। हाँ, नहीं, नहीं, राज, राज, नहीं, हम ही दबाओ। भैया। हैं? का ते काम है नहीं चौचक करे। काम में दाई पारी होए, बढ़िया से होए। क्या बात है भाई, बहुत बढ़िया। परानी मिल के करब। खाली इस तरह भाई प्रधानी का वोट मांगा जाता है भाई। आपकी अगर प्रधानी का चुनाव आए, तो भाई अगर मेरी वीडियो को अगर कोई प्रधान देख रहा है तो इस तरह का भाई वोट मांगिए। अरे पैसा और आप जीते जवन देत हैं प्यार से ले हैं। ऐसा ना भाई, पैसा भी दिया जाता है, घूस भी दिया जाता है, मेरे को ही वोट मिले। चलो ठीक बस ध्यान में रहे। आप पैसा के दे दिया। चल ले ला भाई, खाए पिया जाए, लेकिन ध्यान रखिए। मौसमी पे। हाँ, मौसमी पे। चुनाव चिन्ह मौसमी। और कतौ जिन भागा, अटिया खटिया जिन भागा जाके। केला वाला पे मत दे दिया, जिन्हें केलो खड़ा हुआ। हाँ। नहीं प्रधान जी, काहे भागे? तमाम देखा, केहू केला हो, केहू खटिया हो, केहू चटाई हो, लेकिन हमरे मेहरारू के मौसमी हो, ओके याद रखे रहे, मौसमी वाले चुनाव निशान पे बटन दबावे के हो और भारी मतों से विजयी बनावे के हो। ठीक, ठीक। ठीक? खटिया पे अपने मलकिन दवाई दे है और तू नहीं यार, बटन दबा के भारी मत नहीं सारे, दोनों जने देही। खटिया मिले नहीं तो। नहीं, नहीं, दोनों तै खटिया के प्रचार करैया है? हैं? खटिया के प्रचार करवाइबे? अरे। मौसमी। हट। अरे मतलब मौसमिये देबे। चना मटर खाना है। भौजी को जिताना है। हाँ भैया चलते। चला। बहुत दुआरे चला। पानी ही ना पिए। कौनो दिक्कत ना। चना मटर खाना है। भौजी को जिताना है। अंतर मंतर खोपड़ा। जे भौजी के न दे ओकरे माई के। का रे? का? झोपड़ा। हम बारह सही हो जाबे। केहू बा हो? चाची, माई, बहिनी। भौजी जिंदाबाद। हमें लागत मेहरारू लेके अंदर है। आगे चला, आगे। तुम देख ली। आवाज नहीं जाए दबा। अंतर मंतर। खोपड़ा। ले बस ताली बजा के भाई। जिंदाबाद। भौजी की जिंदाबाद। जिंदाबाद, सही। प्रधान के छोड़ा तनी सोई। एक मिनट रुको। भौजी की जिंदाबाद। आते नहीं से लिया चला आया प्रचार पे। सुपर भाई कॉमेडी वीडियो। और अगर कल से मत आया भाई, आज तो चला आया। जैसे हमारे प्रचार दिखाई गए, हाँ। तो जान ला कि पहले तो हम प्रचार से हटाई देबे, इलेक्शन हमार होई चाहे न होई, हमार मेहरारू जीते चाहे हारे। तो जानत ना है प्रधान भैया। हाँ। तोहरे मुँह पे कुल थूकत है। अब पूछा काहे? काहे? माने खाली प्रधान कुल देवे ने तैयार है ना? हाँ। अब पूछा। काहे के? काहे के भैया, तोसे कुछ जरूरत है, कुछ बनवाए बनाना है ना, यही बिदा। ते वो का बोलत हन भौजी की? जिंदाबाद, मतलब भौजी देख, बस समझावा है ना। मतलब भौजी के जिंदाबाद। चुप रहो सारे। भौजी के जिंदाबाद। जिताई दे। भैया हो, चला मुत्तन दादा के यहाँ चला। अरे ससुर, वो तो हमार बहुत बड़ा दुश्मन है, उनके यहाँ हम ना जाबे। मुत्तन दादा के कैसे जीतबा? अगर उनकर यहाँ चला गयो तो उनके चाहे जाते नु गई जीते थे। अरे उन्हीं से झगड़ा कइले रहले नी। तो झगड़ा माफी मांगला ने। नहीं, हम जहाँ थूके चाटे न जाब। जीते कोई इलेक्शन। हाँ भैया, झगड़ा का माफी मांगा, गोड़ गिरा, हाथ जोड़ा, पैर हम लोग चलल जी ना। एक काम कर, ए, सुन, सुन, सुन। हाँ भैया। एक काम कर। क्या बात है रुक ना, रुक, इन्हें पहले ठंडा पिया प्रधान ले जाके आड़े। जा ठंडा लेके आवा। नहीं, ले के दी ना, हमार बात सुनो पहले। ले भाई, ठंडा लेके आओ भाई, पिया खावा, उड़ावा, मौज उड़ावा, प्रधानी के इलेक्शन आई बा। इन्हें लिया चली जा मुत्तन दादा के यहाँ, चौक चौक भौकाल एकदम बनवाए के, वो बतिया उतिया के आवा, और हला 1500 बुढ़ा, पहले यार होए दे कमवा। तोके दे पैसा हमने। मुत्तन दादा के दे दू। ले लिहन। और खूब, हाँ, अब बताए के भौकाल से एकदम उनके लगे चौक चौक बताए दे, चुनाव निशान मौसमी बा, यही दबाया बुढ़ऊ। अरे दादा हो, हमरे भौजी का चुनाव चिन्ह सही बात है भाई। दाबा। हाँ, हाँ, ठीक, ठीक। यही पे वोट दिया। हाँ, वो है, और सबसे दवाई दे। हाँ, जा, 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 जा। जा, जा। हमारी भौजी जिंदाबाद। वही पाइप आवत जाए। जिंदाबाद। जिंदाबाद। भौजी की। जा रहा भाई कुछ लेने। भौजी हो। हाँ। चलते माने दादा के पकड़ लूहू। का पकड़ लिहू? गोड़वा हो। हम खड़ी रहब तो उन्हें लोगन पकड़ लिहे दादा तो के। हमने को पकड़े का, तो हमने दूसर कुछ पकड़ ले। दूसर को का पकड़ लेबा उनकर? उनकर पास तीन गोड़ है। चला, तीन गोड़ पकड़े जाते हैं। भौजी की जय। भौजी की जय। कनकिया देखी बैलेंस कट जात बाटे, जब भरावत है तब बैलेंस से सबे काट लेत हन, पता नहीं कितना जवन हउए काट काट पूरा राजमहल बनवा लेत जाई, हम से भिखार कई छोड़ी है। हाँ भाई, राजमहल बनवा दे। Vi 5G को अपनाएं। अरे, हम डायरेक्ट अधिकारी से बात करावा भाई। दुनिया भर की बोल। डायरेक्ट अधिकारी से बात करावा भाई। प्रीपेड बिल, प्रचार ना भाई, भाई जोता। और खास आप ही के लिए बने बेस्ट ऑफर्स के लिए। कटहर बना बा। डेटा सेवाएं काम कटहर बना बा। हाँ। कॉल करने या प्राप्त करने में असमर्थ हैं। अरे, अधिकारी से बात कराओ, बिना मतलब दिमाग खराब करे है। तो 2 दबाएं। बैलेंस और डिडक्शंस यानी बकाया और कटौतियों के लिए 3 दबाएं। फ्लैश डीएक्टिवेट यानी निष्क्रिय करने के लिए, हाँ। कॉलर ट्यून्स या हमारे नेता कैसे हो? कैसे हो? हमारे नेता कैसे? पालागी दादा। खोए गए सिम संबंधी रिपोर्ट भौजी, बैठा, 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 बैठा। पीयूके के लिए अपना विकल्प बैठे थे, बैठे थे। बैठा भाई, बैठा, बैठा। इधर बैठा। भाई, मोबाइल से अधिकारी से बात कर रहा है भाई, क्या बात। और अपनी शिकायत के समाधान के खिलाफ अपील यानी प्रार्थना करने के लिए के है दादा? 5 दबाएं। डीएम सिम खो जाने संबंधी रिपोर्ट दर्ज करने के लिए अरे चुप रे। 1 दबाएं। आपके नंबर के लिए पीयूके प्राप्त करने के लिए 1 दबाएं। 2 दबाएं। 1। यदि आप अपना सिम कार्ड बदलना चाहते हैं तो अपने आधार कार्ड के साथ कंपनी की तो फोन लगाया है दादा। Store, mini. अरे कंपनी के बाबा, हम जान लग हमरे मुँहे से कुफारे निकलत बाटे। बतावा राम का हम क्या बात भाई, कंपनी के फोन मिला भाई, तो परेशान हो गया। वो नेट नहीं और कंपनी वाला भी फोन नहीं उठा रहा। नेट तू का करबा देख के? का देखबा? अरे का देखब, कुछ में देख, ऑर्केस्ट्रा हमने देखी दादा, तुम ऑर्केस्ट्रा देखबा का? ए दादा। कौन सा, कौन सा, के है? भौजी है इन। हाँ? भौजी। भौजी प्रधान भैया भाई, मेहरुआ। प्रधानी में खड़ा होल बा। प्रधान? कौन प्रधान? अरे प्रधान भैया, मेन भैया। ओकर औरत? हाँ, खड़ी भई प्रधानी में। उ कहाँ बा? उ नाइन, थोड़ा काम रहा उन्हें। ओ नहीं सर, कह जाए हमरे दुआरे देखइया जी, सीधा हम मार देबै गाड़ी में खिल्ला। काहे दादा? वैसे ही के। अरे बाप रे बाप। कोनो दुश्मनी बा का? बड़ा भाई खतरनाक उड़ा बहुत पुरान बा। का भा बच्ची? हमाई के वोट दिहा। तैं लड़त है इलेक्शन? इलेक्शन में खड़ा भइली है। आ सुना दादा। तैं उधर चल, घोड़ा चल, उधर चल। ओए बगल चल, ओए बगल चल। भाई उधर चला। भौजी के हमरे चुना भैया कह रहे हैं ना। अरे सारे तोन्हन एक एक मिले बोला। रुकल, पहले हमें बोले दे। हे दादा, हमरे भौजी के चुनाव चिन्ह है मौसमी। मौसमी चुनाव चिन्ह मिलल हमके। वही पे दाबा। एक मिनट, एक मिनट। का वही पे दाबा भाई। मौसमी वही ठोका। जितना ठोके बने। चुनाव निशान मुसम्मी? हाँ। चुनाव निशान मुसम्मी हो, ऊपर वोट दे दिया जाके। तोहार निशान, चुनाव निशान मुसम्मी है? मुसम्मी। हाँ। देवल गल हो। ए, दुनिया खटिया पावत, चटाई पावत बा, केला पावत बा, और तोहरे सिलाई मशीन पावत बा, गिटार पावत बा, और तोहार चुनाव निशान मुसम्मी मिल गया। फल में देवे लगलन है, केहू के केला दे देत हुअन, केहू के मौसम्मी देत हुअन, उ लोग के मर्जी रहेला, खटिया वाला जमाना गया, मौसम्मी वाला जमाना आ गया। देखा भाई, तोहार आदमी एक काम करे ना आए गाँव में। उ तो हम जानत ना करे हुअन, तबे तो हम खड़ा भइली। एकदम विश्वास भरोसा हम केहू के ऊपर नहीं बा, वो आई होटल साथ उनसे हम बतियाई। ए दादा, उनके 5 साल हम सबे वोट दे, 5 साल प्रधानी करे, कुछ फरियाए? ज्यादा दादा, कौनो बात नहीं, ओ ना फरीलन तो हम फरिया के दिखाई ना, तू वोट तो दा एक बार हमके। हाँ। एक बार जितावा। ए, करियवा, आता इशारे करिया, बुकरी नहीं ज्यादा दिन बोल, घोड़ा के डर पहली बात करे। अरे, चुप रहा, बीचे मत बोला, बड़ा उठे बतियावत हूँ तो बीचे मत बोला। अब तो हम लेके चली, हम तोहरे टीवी उवी बा का भाई, तन के लमवा के वो खोखा। नाही बुढ़ऊ, उनकर थोड़ा सा तबीयत खराब हो। अच्छा, तो माने यही कुल ललगड़िया के लेके भाई वोट मांगे आए। का करी, इन्हें लोग ज्यादा चिल्लाए लेन, जानत हो, चार मनई सुनी है, जानत है ना तू। कहो दादा, ललगड़िया हमने है। अवा ना है, तू कोल्हू पेले वाला देखा है। का उघार लेबा? कोल्हू पेले वाला देखा दे भाई। कहा थी दादा, हमरे भौजी कोटवा देहा। वो तो दादा देबे करिए ना। पहिले हमार बात सुना, दादा के लेहे बाटू। दादा जेके जेके देहन वघाई के दादा के लेवे चली हऊ। वो तू सुबह खाली वोट ले ले, प्रधान बनत जाए, अपन अपन विकास करा। दादा कुछ नहीं कटा दे, दादा हिलिया वहीं। पहली बार खड़ा भइली है बुढ़ऊ। दादा के बारे में कुछ कुछ सोचत है। तू टेंशन मत ला, तू एदी परिया हमके वोट दा, जितवावा अच्छे से। बच्चे, ठीक है। देखा, सेवा भइये सोचो, सोचो देख जब कितना सेवा होई। बात सही बात नहीं है, तो नाम का है? शिमला देवी। शिमला देवी? शिमला देवी। अरे सर भाई, कौनो नाम में नाम हो शिमला देवी? अरे हे दादा, तोसे नाम से का मतलब? जवन काम करा है भौजी, काम कराब। अरे घोड़ा उघसारे टिपी टिपी तो बोला था करियई जमुनी न्याय। कहीं जाए कि जवन अब कौनो बोकरी सोकरी दूध पी लेता, ढेर ढेर करे है। पियबे? ए, आराम से। तू लोग लड़त जा मत, जौने काम चालू है, उ काम पे फोकस करत जा, ठीक हो? अरे, एके पियावा ले जाए, दूध। क्या बात है भाई, बहुत बढ़िया, सुपर भाई। ए भौजी, तुम्हें प्रधान जी पैसा दे रहे हैं ना? ले भाई, पैसा कौड़ी भाई देंगे, पैसा कौड़ी देंगे भाई, पटा देंगे। अरे सारे और दे रहे हैं। रखे रहे कभी। तो माने तू सुबह यहाँ आए है जूस पिए कि वोट मांगे? घूस दे के वोट मांगे है भाई, क्या बात। वोट मांगे आली दादा, वोट हमें के दिया। शिमलवा रे। तैं जवन बतियावे को तैं ढंग से बात करी, हमें चमुदरन से जिन बात करवाओ। तू लोग चुप रह जा, क्यों बोल रहा है? हला तनी सेवा कह दे दादा के। हला दादा। चमुदर है, 1500 लेबा कब? अरे, सेवा। तोहार पेमेंट हऊ, हम ही दे आई। पेमेंट है भाई। एकदम अब तू निश्चिंत रह। ई रख ला, ई समझ ला, तोरे बिना बस नाश्ता पानी बिना। अरे, अब बतावत है, ये माइक लाल गाँव में अगर तोहे केहू हराए दे, जो ना घोड़ा के साथ तो यह बात है। हाँ, दादा, बस। मुंह बनवाए के पेशाब करवा ले, चाहे ई तो जैसे। कम हो, अभी जीत जाब ना, और ज्यादा दे। और ज्यादा। ले, 1500 और रखा। अरे। अरे, बार गदेला, वाह। वाह। ले भाई, 1500 तो तोहरा पेमेंट बा। जीत जा। अब लगा जीत जा। तू एकदम टेंशन नहीं ले, का बताओ चुनाव निशान? मौसम्मी हो, चुनाव चिन्ह मौसम्मी हो। वही ठोका। वही पे मोहर मारे के हो। चुनाव निशान मौसम्मी। मौसम्मी हो। चुनाव निशान मौसम्मी भाई। जे हमरे अच्छे बच्चे के बाटे, वो कह दे तोहरे ठोकी हैं। टेंशन नहीं ले, हाँ। जा तू जाइए। चला भौजी। बाहर आदमी आए हो तो वहाँ बोके सारे हम गोजिश बताए। ज्यादा उनका व्यवहार तो जानता है तू। अब हमार उनकर में बहुत फर्क है। हाँ भाई। जा। भुलैया जी। आदमी और लेडीज के बहुत फर्क होता है भाई। हम ठोकर दूसरा ठोकवा तू जीतबू। उतना पैसा ले केला जिंद है। नहीं, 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 मौसम्मी भाई। हाँ। ध्यान बा, मौसम्मी इनका भुलाब ना, चुनाव निशान मौसम्मी, वही हम वोट देब। हाँ दादा। जीतबू, घबरा जिन जा। चला भौजी। चुनाव चिन्ह एक बार और बता, चुनाव चिन्ह मौसम्मी मिलल हो, हाँ। देवल गयल हो, जैसे लोग के खटिया मिलला, हाँ। केला मिलला। बोले बहुत बोलत बाई कलुआ सारा। बहुत बोलत बाई कलुआ। मौसम्मी में ऊपर जाके तू मोहर मार दिया देख के, खटिया उठिया मत दे दिया। नहीं, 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 चुनाव निशान जवन मौसम्मी छपी रहे, वही बटन दबाई। हाँ, केला वाला दिन दिया। दबा दे पकड़ के। चला। चला। जा, एके बोलता सुगरी दूध पिया। चली जा, चली जा, जा। पा लगी दादा। पा लगी भाई, खुश रह, चला भौजी, भौजी, चला। जा, जा। खुश रह, आबाद रह, प्रधान जी की तरह। जिंदाबाद। एक बात बा। अरे राजू, जवन तोहरी बदन के जवन हऊ औरत बा, एके तो हम कबहूँ देखबै नाहीं करे। ले भाई। औरत।